अच्छा झिनकुआ, ई बता, तै देखे है तोर बप्पा कौने ओर गइन है? नाहीं अम्मा, नाहीं देखेन है, लेकिन वही दिना जब बगिया में गए रहेन, तब अम्मा बताई दी, बताई दी कि ना बताई? अरे हरमिया बता, अपने बपवा घत बुझौली ना बुझा, बता जल्दी कहाँ गा है। और वही दिना का देखे रहे बगिया में? अगर वन्हें आज देखे हो तो बता कौने ओर गा है, पीछा करी। ऐसा ही तो पीछा नाहीं कर पाइत है, और ना कुछ जान मिलत है ना बूझ मिलत है, कहाँ जात है कहाँ आवत है। उहे चाहत है ललका क बताई दी, दखिनहा क बताई दी, अब पसरे पूरे गांव में इनका प्रेम का लीला। अम्मा रे, वही दिना ना बगियावा में केहू और रहा बप्पा का सथवा, लेकिन जानत है हम्मे ना बताए कि झिनकुआ कहत रहा। हम चला गएन और जब हम्मे देख लिहिन बगिया में जात रहेन आम बीने, तो हम झुट्ठो बहाना बनाएन कि चलो बर्तन माजे क है। इतना ना कहित ना अम्मा, तो हमार कनवा पकड़ के वहीं गरमाई देता। और जौन केउ और रहा सथवा, ते भाग गा कानी कहाँ। फुरे अम्मा राम दे, सही कहित है, गौ कीर। का रे कोरी कटवा, ते देख नाई पाए के रहा रे? अम्मा रिसियाओ ना, कहो तो सीआईडी गिरी करी। सुन एक बात, केहू का ते बताए ना, और चुप्पे है, चुप्पे है तार करत काव है। हम्मे तो कुल मालूम है, अब तय मन के पूत होता हूँ जान, का करी, तब बस सुधरी है, जब जनिहे लड़िकन बच्चन तक होई गए। सुन झिनकुआ, तै चला जा पोपटाहे के खेतवा कलंगिया, और वहीं कलिया छपरा छवाए है, देख वहीं तो नाई है। और केउ जो राहिन पूछिस, "कहाँ जात है?" तो बताए ना, कह दिए काम से जाइत है। ई नाई कह दे कि अम्मा भेजी है, जाइत है दादा खियराए, रखावत है वन्हा हमरे लोग, कुछ कहे ना जाए। अम्मा, तुम्हारे आज्ञा का पालन सही करके आता है। शहर के भाषा बोले सीखत हो, इड़िंग बिड़िंग मारी के। भाग से, जा जल्दी। तहूँ तो कहा ले, एक ठो शहर के लाइब, एक ठो देहात के लाइब। और का करबे करबे? शहर के बोली सीखत है बोले। अम्मा, तुम हमारे ऊपर गुस्सा काहे करत थिउ? हम जाते हैं, लेकर दौड़ के आते हैं खबर। अरे जा भाग तैं, दिमाग खराब करे है हमार। लागत है सुखे का बतावक परी, सुखे है हियरी पइहैं एन्है। और क्यों नाई, पहिले तो हम थाह लगाए लेत रहन, लेकिन अब दूर दूर लइके जाए लाग डोनवा का। भतार काटी जातो नाहीं सहरवा में अपने घरे दुआरे। बहुत ही खूबसूरत जगह है, रोज लाना यहाँ। देखे बाऊ, चिरई का जीव जाए, लड़कन का खिलौना, वह वाली हाल है। हमार प्राण अटका है कि कहूँ झिनकुआ का सीआईडी गिरी करे कत्ती ना भेज दिहे हुए। ओकरे गाना से हम्मे शक होइ गया है कि झिनकुआ का अपने में मिलाए लिहे ही मोटकी और दौड़ावत ही हमरे पीछे पीछे। और इन्हें बड़ा खुशी है कि जगह बड़ा अच्छा है, बड़ी अच्छी जगह है, रोज लाना यहाँ। डोना, काफी देर से तुहसे मिलत होइ गए, अब तू यहाँ से फुर्र होइ जाओ, नाहीं तो हमार लड़का झिनकुआ आउते होई हेरत, ठीक है? डोना, तुहे लाग जाए ना झिनकुआ का टोना, यहाँ से फुर्र होइ जाओ। तो पत्नी को बता दो, क्यों नहीं बताते हो सच सच? अरे बताई दी कि जोने हम कंकाल तंत्र होइ जाई और ढांचा होइ जाई, हड्डिया हमार दधीच का होइ जाई, जानियो? उहे चाहत हियो कि तनिक भर मांस बा उहो ना रहे शरीरिया में, हड्डी पसली हमार कुल टूट जाई, बहुत पहलवान मेहरारू ही। एक प्यारा सा गाना सुना दो, तब जाऊंगी। निरहू हुए तहार कि तुहसे सटल रहे, मंगर हुए चाहे अतवार तुहसे मिलत रहे, निरहू हुए तहार कि तुहसे सटल रहे। आपका नाम निरहू है? आपने पहले नहीं बताया हमारा नाम निरहू है। ए बप्पा, ए बप्पा, कहाँ हयो हो? अम्मा बोलावत ही, चलो घरे। अरे डोना, भाग जाओ, भाग जाओ, झिनकुआ का आवाज सुनात है, लागत है झिनकुआ आई गए। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। ये से पहले कि झिनकुआ हम्मे यह जगह ही देख ले, हमहू फुर्र होइ जाई। खेते का लंगों से मिलित है कि जौने जाने कि बप्पा काम करत रहे। ये तू बप्पा, यहूँ नाई हो हो, तोहरे ही असवजिया सुनान है कान के कर, और दौड़ के आयन। यह नाई है बाऊ, चली खेते का लंग हेरी, होइ सकत है काम करत हुए, अम्मा वैसे सक्कात हुए बप्पा के ऊपरा। लागत है दाल में काला नाई लाल है, तभी तो यहाँ मेरा बाप नहीं उसका लाल है।